आप सभी दोस्तों को राम सहाय की तरफ से प्यार भरा नमस्कार। दोस्तों, चैत राम नवमी एवं नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। दोस्तों, आप लोग इस वीडियो को अपने दिल पर न लें, क्योंकि ये वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए बनाई गई है। आइए, वीडियो को देखते हैं। पंडित महाराज, पाँव लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और ठीक हो? हाँ, हाँ, पंडित महाराज ठीक हन। आप कहे देखा तो चले आयन। ना, ठीक किहो भैया, हमहू सोचा कि अतनी टाइम खुशनुमा मौसम है तो हाल चाल कुछ कीन जाए, यही लिए हम बुलाइ लिहन आपका। पंडित महाराज, आपसे एक बात पूछबे रहेन। हाँ, पूछो भैया। यही सारी नवरात चलता है। हाँ, हाँ। तब ई मर्दे काहे भूखे रहत है नवरात? असल भैया, मर्द बरते रहत हैं यही लिए कि कामचोर हुए, काम चोरी करत हैं। हाँ। जैसे दिन भर काम कहिन सब जगह, मान लो सारा दिन कामे करत हैं। हाँ, हाँ। तो यही बहाने उनका आराम मिल जात है। हाँ। यही लिए मर्द बरते रहत हैं। अच्छा। हाँ। तो ठीक है पंडित महाराज, ठीक है, पाँव लागी। ठीक है, खुश रहो भैया। पंडित महाराज, पाँव लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और हाल चाल कहो पंडित महाराज? ठीक है भैया, बढ़िया है हाल चाल। तो ई गउँवा छोड़ के हियाँ कहाँ आके बैठी हो? अरे, अब अतरी टाइम थोड़ा ठंडा भवा है मौसम। अच्छा। तो हम कहा चली जौन है थोड़ा घूम टहर ले, दोपहरिया में तो बहुत घाम हो जात है। हाँ, घाम तो हो ही जात है। हाँ, यही लिए चले आए ना, यहाँ आइ गए तो कम से कम तुहूँ से भैया भेंट मुलाकात होइ गए, जात रहे हो तो। नहीं, नहीं, ठीक है। अरे, हम छोटुआर रहेन जब से, हाँ, अतरा बड़ा, हाँ। तब से धीरे धीरे बाढ़े लागेन। तो बाढ़ के जब अतरा बड़ा भयन, हाँ, हाँ। तो हमरे समझ में आवा कुछ। हाँ। का समझ में आवा? का समझ में आवा भैया? ई समझ में आवा हमरे कि साल में दुई नेवरता परत है। हाँ। और दोनों नेवरता मेहररुए बहुत तंग करती। कहती अब कि हम 9 दिन नेवरता रहब। हाँ। तो ये मेहररुआ इतना बरते 9 दिन काहे रहत है? अब तो पंडित महाराज हो, तुझसे पूछित है और सही सही बतायो, झूठ न बोले। तो सही सही बताई भैया। असल मेहरुआ बरते रहत ही यह का खातिर? की का खातिर? अरे की का खातिर नहीं, पहले हमार बात तो सुनो। हाँ, सुनाओ पंडित महाराज। ठीक से बैठो। ठीक से। अब हम तुम्हें असल की बतिया बताई देई। तो काने में बतइबे हो का? नहीं, काने में ना बतइबे। अच्छा, हम भाई देखो पंडित आदमी हन और जो है झूठ बोल नहीं पाते, सब सही बताई। नहीं तो यही तो हम पूछा है कि मतलब आप पंडित महाराज हैं, हाँ। तो साथ साथ बताई दो हमका, और ज्यादा समय नहीं हो क्योंकि हम अलग जाए थे। तो हाँ, तो समय न लेबे बिल्कुल आपका। तो मेहरुआ बरते यहका खातिर रहत ही कि जैसे वह कभो सालों के साल बीत जात है, तो दाल भात रोटी सब्जी वह सब खात ही, और केला सेब संतरा अंगूर फल फ्रूट ये सब इनका कभो दर्शन ही नहीं होत है। तो ये यह के मारे बरते रहत हैं कि कम से कम यही बहाने हमें खाए पिए के मिल जाई कुछ। यह बात, यही तो हमारे मेहरारू से बतावा कि तू बरते रहे ना। हाँ। और हम लाइके दे न पाए केला, सेब, संतरा, अंगूर, रामदाना, मूंगफली दाना, साबूदाना। हम कहा, "दादा, ये हमका बिलवाऊ ना, जतरा खात नहीं है, जतरा खर्चा लागत है, उसे दुई गुना खर्चा लागत है, ये बरते रहे में।" बरते रहे में, हाँ। घिउ लियो, कतना महंग महंग आइटम है। हाँ, ये शायद महंगाई है, और सब आइटम काटो, बरते रहो तो मेहरुआ यही मारे भैया बरते रहत ही कि कम से कम नेक नेक यही बहाने कुछ खाए पिए के मिल जाई। बात सही बताओ पंडित महाराज। तो जाई थे फिर हम। हाँ, चलो। हाँ, चाहे जना कहिए मेहरुआ, लेकिन बरते न रहे अब हमहू चल देबे, देरो हो। अच्छा, तो मान लेन बरते न रहे, लेकिन पूजा पाठ? पूजा पाठ भैया करें, कोई पूजा पाठ करे थोड़े रोके है। हाँ। अरे भाई, अपने तन मन से मानो उनका, सबेरे नहाए धोए के दुइ अगरबत्ती लगाए दियो, होए तो तोरे दुइ दाना चीनी चढ़ाए दियो, नहीं कौनो प्रसाद चढ़ाए दियो। हाँ, हाँ। लेकिन अब का उनका खातिर कर्जा लेके इहो करिहो तब वो खुश होइहैं। बात सही बताओ, जाए थे पंडित महाराज। ठीक है भैया, खुश रहो। बहुत नीक बात बताओ, जान लो कि बहुत बड़े मुसीबत से हमका तू बचायो। हाँ, तब का। पंडित महाराज, पाँव लागी। खुश रहो भैया, खुश रहो। और ठीक है? हाँ, ठीक है भैया, बहुत दिन बाद भेंट मुलाकात है। गए ना तोरे घर तो परसाइन जौन है का तुम्हें भगा दीन है। आओ बैठो रे, नहीं भैया भगाए नहीं दीन ही, ऐसे आओ बैठो। हाँ। अतने दिन बाद मिले हो, बहुत ज्यादा दिन से हमसे आपसे मुलाकात नहीं तो वह बताइन कहीं यही वजह भाग गए हैं तो हम कहा भाग गए हैं, तो पता करी देखी। अतरी टेमिया कुछ संझा होइगा रहा, हाँ। तो घाम कम भा तो हम कहा चली ते दिनम गरम बहुत लागत है घर, हाँ। तो हम कहा अतरी टेम चली ते घूम टहर आई। अच्छा। तब और बताओ भैया। और सब ठीक है पंडित महाराज, ये बताओ, हाँ। ये जौन है बिटिया और लड़किया काहे भूखा रहत है? ई नवरतवा में यहाँ? नवरतवा में हम बरत रहा थे, कहा थे। अइसा है भैया। हाँ। लड़िके देखो, वह जब सभे बरते रहत है, तो वह मारे सौखन बरते रहत हैं। अच्छा। कि अब अम्मा बरते हैं, बप्पा बरते हैं, तो हमहू बरते रह जाई। हाँ। तो उनके एक शौक रहत है बरते रहे वाला। अच्छा। और बिटिया भैया अस है बरते हुए रहत ही कि जैसे वह बिटिया जौन होत ही, वह समझदार होत ही। हाँ। वह शुरू से ई जान लियो, उतना समझदार होत ही कि वह तनिक जाने वाली भई, तब से वह जाने लागत हैं कि मने आगे चल के हमार बियाह गौन होई तो को जाने कस घर मा पड़ जाई। हाँ, पता नहीं, पता कस परिवार जुआरी शराबी परिवार मिल जाए, हाँ। नशेड़ी भंगेड़ी तमाम प्रकार के, तो यही लिए बिटिया बरते रहत हैं कि भैया हो, उनसे हाथ जोड़ के विनती यह करती कि माता रानी, हमें घर बर ढंग से दिहो, सही हुए, कौनो प्रकार के कलह ना हुए वह घर मा, और सुखी रही, हम संपन्न रही। अच्छा। यही लिए बिटिया बरते रहत हैं। तो पंडित महाराज से भूखे रहत हैं, कहते हैं, हाँ। हम अन्न नाई खाई थे। हाँ। तो अभी बताओ, बीड़ी पी लिए, तमाकू खाए लिए, आस्की खाए लिए, कमला प्रसन्न खाए लिए, हाँ। तो का ये सब फराहरी हुए? अरे भैया, फराहरी ना हुए। हाँ। लेकिन अब आदत से आदमी मजबूर है, जेके जौन आदत है, तो नु नशा कोई के छूट तो पावत नहीं है। अब बरते रहत हैं, लेकिन कहत हैं, "जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी।" तैसी। तो अब जौने भावना से जे बरते रहत है, ओका वही प्रकार के फलाध्याय। हाँ भैया, सवेरे नहाओ धो, पूजा पाठ करो, ज्यादा बरत रहे चक्कर में ना पड़ो। और हमारी वीडियो आपको पसंद आई हो तो लाइक कीजिए, अपने यार दोस्तों में शेयर कीजिए और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। और घंटा जरूर बजाएं भैया। चलते हैं भैया, फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।